हमरे। हाँ। कह दे हट जाइए। काहे के नहाता ना, रोज नहात का काहे के कहा तोरा के रोज जाए के नहा। चले जा तू बिस्तर नहाए तो आगे ना नहाए ना है, 2 महीने के बाद ना था ना तोरा। बढ़िया घाम किए है, जन्नत हम नहाए लिया। का करी, उन्हें कहत कहत एकदम हमरे उबियावन छूट जात नहाए बिदु। आज कैसे भगवान खुला हन, कह दे चले नहाए वहाए के मनई बन जाए, एक एक महीना हो जात नहीं नहाए। कहाँ हैं? पहले चली देखी, कतहूँ होइहीं, घामेन होइहीं, हमें पता बन है। एक तो दुनिया भरे गाछ के ओढ़े रहत है, ठंडी में मगहू पाला घेरे रहत है हरदम। इतना मस्त भगवान रोज घाम करथन, ना कहीं नहाए धोए लेवा करी। आज नहीं जबरदस्ती नहवाइब, चाहे जवन हो जाए। देखी कहाँ हन पहले चली ते, और आज नहवाउब जरूर उन्हें। कुछ भी कहीं, आज उन्हें जबरदस्ती न ले बहका के लिया चल के उन्हें। ठंडी बा। भगवान घाम भले किए हैं यार, लेकिन ठंडिया ज्यादा ही बा सरवा। जवन तेल उठा बहत है, ऊ कैसे मनइयन रोज नहात हैं, हमरे समझ में ना आवत। ओ, कटते नाय मनइया नहाए में, हम तो सरवा नहाए लेत है तो गड़बड़ाई जाइत है। ऐसे ही और ठंडी पड़े तो कैसे नहवाए, हमरे समझ में ना आवत है। अच्छा, लागत पानी गरमाए सब नहात हैं, लेकिन ठंडिया में तबो जड़ात नाई भैया, पानी गरमाए के ना नहा। चला ठीक बा, जैसे 2 महीना बीत गवा बिन नहाए, वैसे एक महीना और कैसे ओकरे बाद गर्मी आई जाए तब नहाब, नदी जाए के नहाब एकदम गरम गरम पानी से। हाँ, तू जुड़ाता है। भैया नहा जिन के। बस करा। घाम किहे बा, उ हेरत जरूर होए, हमें नहवावे बिदु। यही नाते हम चोरी से आए गजहारी बीचे में छुपा है, देखा न पाए कहूँ से। ऊ जड़ाता, ऊ रे बुरी राम हो। लेकिन उ हेरत होए नहवावे बिदु। अगर उ हमका पाई जाए तो नहवाए जरूर, लेकिन हम बोलब ना। कहाँ आया हो? बोलबे न करब, नाहीं तो जान जाए। बोलबे न करब। कहो तो यहाँ आए घुस रहा है। अरे, तू देख लियो का? तोरे समझ में आवत है, आज घाम करन कम से कम साँझ नहाई ले, मनई बन जा। अरे, कहा था ना, उ कहा है ना, हमरे बुखार भवा ना, यही के नाते थोड़ा बुखार में ठंडी लागत रहा ना, अगर नहवाए देबू हमें ना, तो हमरे निमोनिया हो जाए। तो तोरे बुखार भवा बा? नहीं, देख ले, तो ले नहीं बुखार भवा था। देख। तोरे बुखार उखार तो नाहीं, झूठ बोलत है नहाए के नाते। अरे, उ का है ना, उ मतलब निमोनिया हो। का? तू पहले सोचा, 2 महीना हो गए तोहे नहाए, आज भगवान घाम करेन, कम से कम तो आज ते नहाए ले तू। अरे, तो 2 महीना हो गए का? जाना तू पेपरे में एक दाईं देहे रहा ना, एक आदमी जस पैदा भरा ना, तब ओकर महतारी नहवारी, ओकरे बाद मरेन के बाद नहान रहा, समझू? पहले सोचा, उ 60 साल बाद नहा रहा था, हम 2 महीने बाद नहाते, कौन बहुत बड़ी बात है यार? बहुत की बहकावत है तू, ऐसन कौन आदमी है कि मरे के बादे नहीं, 60 साल के बाद तू नहावक ना है? आज मनई के नहीं है, इज्जत से उठ जा ना। आज के देखा कैसे गोर हाथ कुल कैसन भवा बिनकर देखा आज के। अरे कैसन भा का, कैसन बात है? कुल माटी कूटी फेंक कैसन भवा है, अरे समझ में आवत अच्छा। अरे उ चला था ना, हम चला ठीक बाटे ना, काल सबेरा है घाम करी और एकदम बसी, उबलता पानी से नहाए ले, फर्स्ट क्लास गरम गरम। तू आज जा घरे ना। अरे, अरे, चल, ऐसे तू रोज करत है, हम जानत है तू आई की ही घुस रहा हवा, तू चुप मार चला नहा, हम कुछ ना जाने। अरे चला ठीक बाटे, हम काल नहाए ले सबेरा वही ना, हमका का नहवाबू झूठ है। फिर तू काली के नाम ली है, काल मत बोलावा उ कर। का है कि ना, हम कहा थे ना, हमरे निमोनिया हो जाए, एक नाते ना नहात है, तू हमका जबरदस्ती नहवावे पड़ी हो। अब 6 महीना काहे से तू गदेरा है, दूध पिए था अपने माई के, तोरा निमोनिया हो जाए नहाए। अच्छा। अपने माई दूध पिए था, का तोरा निमोनिया हो जाए नहावते? अच्छा, निमोनिया नान के लड़किया के होत है? नहीं, तोरे नहीं गदहा लड़किया हो जाए, हाँ, ओकरे निमोनिया। हमका गदहा मत कहा। अच्छा, चला ठीक बाटे। हम जानत हो तू नहात रहे ना, हम तोसे बियाहवे ना करब। अगर नहात रहत, नहाए नाई पउते। अच्छा, चला ठीक बा, ऐसे काहे हमका गरमात हो? हम कल नहाए लेब, जा तू घरे, जा, जा, जा। नहावत ना रहन का तो? जा तू कल नहाए लेब, जा, हाँ, जा, तू जा, चल जा। भाई, दिमाग खराब करबे, भाई, काली मार बुलान नाई है का? काल मारे रहो, मेरे बहुत लगा रहा। का है कि ना, हमें चल। लागत तू काली मार भुलाई गवा है। तू जा तू ना, हम काल नहाए लेब, तू का परेशान होता? काल, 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 उठो जल्दी से। अच्छा, चला ठीक बा, नहात है। उठो जल्दी से, पानी भरे, नहा पहले हराई के। चला ठीक बाटे, उ का है ना, चला ठीक बा, चला। तू संगे ला, क्यों ना खन जाए, नहीं का फिर तू जावा, क्यों, कौन आतरे घुसुर बना। अच्छा, चला ठीक बा, गरमा जिन, तू मारे के नाम ले लेतू ना, हम बहुत डेराए जाई था, यही नाते चला था, चला ठीक बाटे। चला उठा। ठीक है। चला ठीक बा, चला, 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 चला। हम कल नहाए लेत ना। का, का नहाए लेत, चला नहा। अरे माई। क्यों रे? पूरब से उत्तर चला गए का भगवान? हमहू के लागत आज पूरब से उत्तर भगवान निकल गए, का करी? तू हट के चली जाओ बा, हम तू निक निक सुन लेबू, बताए देते ही। हम रोज नहाई, समझू? अरे, बहुत नहात है, रोज देखी थे। तब आज भौजी मल मल नहवावत है। ना, इनका हटाए दे अखिए के सामने से हमरे। हाँ। कह दे हट जाइए। काहे के नहाता ना, रोज नहात का कहे केहू कहा, क्यों रे? सुनी जाए, चल नहा। चली जा तू बिट्टा नहाए, तो आज ना नहाए, ना है, 2 महीने के बाद ना था ना, ना तोरे नुकरा कुल गुस्सा ऊपर ही। ई का, का पता है? रोज 4 बजे नहाए जाए, झूठ काहे बताओ? तू सही सही बोला ना। मैं बेइज्जती करावत हूँ। क्यों रे? रोज 4 बजे नहाए, नहाए, तू सोई रहा, तू हम नहाए ले, तू हाँ, नहाए ले था कि? डरात है बहुत तेज। हम 4 बजे उठ के खाना बनाई, तो तू नहाए लेत है। बस कर, अब जिन नहवाओ तू ना, अब रहाई दे, हम कल नहाए लेब। साबुन उबुन ना लगाऊ बा? बस कर, तू ना बहुत नहाए ले, हम बस कर, अब जिन नहवावा। दुई लोटा नहा ले तू, बस करा, बस करा, चला नहा, एहर करा, एहर करा, ला साबुन लगावा, ला, ला, ला। तू बताई ना? हाँ। तू रोज नहातू? और का? यही नाते हमका तू रोज नहाबू। उ का है ना, मेहरारू रोज नहाती, मनई ना 2-2 महीने अपना। क्यों रे? सब कहा तुम समझू, तोहरे ओर रोज नहातन का? और का ना? हमरे ओर 2-2 महीने पे एक एक दिन नहात हैं। 2-2 महीने पे एक एक दिन नहात हैं? हाँ, उ पानी बहुत महंगा आवत है ना, ई नल है ना, ई नल देखा, बिल आवत, लाइट से चलत ही ना। बहकावा क्यों रे? तू। आ, ये, नहा जल्दी से। तू काहे गरमात है? तू मरबो तो ना, हम नहात है ना। तू नहा जल्दी से, हमें गुस्सा जिन लगवावे अब। चला ठीक बा, हम नहात है, तू गरमा जिन, हमका नहीं तो काल मारो, बहुत जोर जड़ात है। तो नहा। तू जा, हम नहाए लेब ना। हम जाने तू नहा, हम चलते ही खड़ी होई, नहाए का आओ, भागा जिन बिना नहाए। जा तू भा, जा, हाँ। जा, जा। कैसे नहाई, मनत खात है ना नहाई। लेकिन 2 महीना होई के बहुत खजुआत बा, नहाए ले यार। नहाए तो सब का कही, नहाए ले। ठीक है, नहाए ले। दहला भैया, हमारे यूट्यूब चैनल सूरज संगम आप सभी का स्वागत बा। भैया, जे केहू ना नहात होए, डेली नहात जाया भाई, नहाए तो इन्फेक्शन बैक्टीरिया ऐसे फैलत है भैया। ठंडी में बहुत ठंडी पड़त, भले मत नहात जाया। और देख ले भैया, जेकर लायक मेहरारू रहे, जबरदस्ती रोज नहवाए भैया। देखा, जड़ात भले ही, लेकिन नहात ही। आज हम वीडियो के नाते दिन में दुई दाई नहात है, वीडियो बनावे के नाते, काहे से ठंडी में बहुत जने नहाते ना भैया, तो कहत है भैया डेली नहात जाया अच्छे से, काहे से साफ सफाई से रहत जाबा, जितना नहाबा उतना ठंडी ना लागे। ना तो हम भैया मुझको मरबो करबै। अरे भैया, तो तू चुप रहा, हम मुझको मत मार, तू वीडियो के नाते भैया हमका दुई बार नहवाए दिन भैया, बहुत जोर जड़ात बा। तो भैया मिलत है अगले कॉमेडी वीडियो में। जय राम, बाय बाय।